फौजी के सीनवा बंदुकिया सोहेला। भौजी के सीना पे बंदुकिया सोहेला, किसनवा के कनवा कुदार, मोरे देशवा के शोभा हउए दूनहु जवान। का बताई, खेतवा हमार तो सूख जात है, बरहा मार खास होइ गया है। कैसे करी, जैसे पानी जाबे नहीं करे। अब चलते ही छोले, मगर दो जने, एक जने वही सोवत हम उस डंडा साहब, कुछ कह ना सकता है। एक ही बिटिया है, वो रोज कही थी कि दे बुआ घास छोल ले, घास छोल। दिन में हुए कुचुर कुचुर मोबाइल करे तो दिन में देखा ऑलरेडी रहे, कुछ करे ना, इतना घसनेट होइ गए। अगर आवे बताई, पता नहीं कुछ चाय पानी बने कि नहीं, इतना तो हम करोड़ आए हैं और रही गया है दो चार हाथ और। आवत आज उनका बताई थी, सुअर के बच्चा कुछ करती नहीं, तो कैसे आवत हो। का बाबू? अरे कुछ चाय पानी बनाऊ कि नहीं? अब तो ना बनाए यही बाबू। सोती रहू तू। का करी बाबू, बहुत जोर नींद लाग रही। तो तोहार नींद कब पूरा होए भैया? पूरी होई है, बतावा का भवा? एक काम करा तू। हाँ। हम एका छोलत ही, जाके जो है अपने भैया को बुला लाओ। हाँ। हम थक जाही, देख, ये सुबह तक छोल जाए ही का। एक खेत सींचे लायक गेहूं कुछ हो जाता है ना। हाँ, देखत तो वहाँ गेहूं कैसे। आओ, एक काम कर, अब चाय पाय कर बनाई पाए, बनाए नहीं तो चली जा आलू खोद ले। ठीक है। ठीक है, और खोद के कचालू बने जाओ। ठीक है, ठीक है। ओकरे बाद खाए पी के सबको पानी लगाए हो, ठीक है? हाँ, हाँ। जाके देख लेवा, अपने भाइयों के देखियो कहाँ है। एक आदमी ले आ, भेज, हम थक गए ना। ठीक है, ठीक है। जा जल्दी बुला के आओ। भैया हो। हाँ। तोका बाबू बोलावत हैं खेतवा में बरहा साफ करे बिना, जा। बरहा साफ करे खातिर? हाँ, पानी। बरहा और हम ना जाब साफ करे, जा हम आसंती तू कह दा। हम ना करबे, तोका बोलाई है, तू जा। कुछ खाए पिए ना ही ठीक बा, पेटे में चूहा लड़ता है। पैसा वैसा रखे और लावत जाए, कुछ खाई पी तो चली। पैसा वैसा ना है ना, जात ही हम आलू खोदे, आलू खोद के लेके कचालू बनाए तो खाई ले हुए। आलू खोदे जात क्या? हाँ। ऐसे कैसे खोदे जात क्या? अभी पता ना परी है कि नहीं। परी बाटे, बाबू कहेन जा खोद ले। अच्छा। हाँ। एक काम कर, तू पैसा दे हमका। पैसा ना है ना भैया, कहाँ से ले आऊ हम पैसा? कमाए के हमका देवे ना करते हैं। झूठ ना बोलो, काजल राघवानी शूटिंग करे करे वो पैसा ना पाए रहो। अरे कहाँ 400-500 रुपये कहाँ जना बतावा? 400-500 तो खाबो कम से कम 4-5 दिन। अरे एक ही कपड़ा ले ले चुक जात हो वैसे कपड़ा ने। ले कौन जरूरत है? खा पिया शरीर बनवा, कपड़ा का करबू लइके? कपड़ा पहिरबे ना। पहिनत यह। अरे तो औरो कपड़ा खरीद ली थी तो का हुआ? सुना, एक काम करा, पैसा दा, जाई हम ले कुछ खावा पिया जाए, ओकरे बाद काम होए। पैसा ना है। और ये बतावा, हाँ? जोन तोका आसमा के एक ही लड़का डेयरी मिल्क लाइके दे रहा है। हाँ, हाँ, तो? वो का बोला थे, हमका तो ना पूछू देख के। हे भैया, वो तीन चार ठे रहबे हो, हमरे अकेल भरे के रहबे हो, के कहूँ हमरे पूछी बतावा? अच्छा। और हमार खुदे पेट ना भरे, दूसरे का पूछी? मतलब कि चोरी चोरी डेयरी मिल्क खात है, ओकरे बाद काबू पैसा ना है। अब केहू ले आके दे दिहिस तो खाई लीन, अपने पैसा थोड़ी खरीदे रहे हम। अच्छा। हाँ। उहे तो हम जानते तोहरे पास पैसा वैसा रहबे ना, तू कहाँ से खरीदबो? तो उहे बात ना। मगर सुना, आज के बाद डेयरी मिल्क लू तो बस आधा आधा रहे, ठीक बा? ठीक है, ठीक है। जा तोका बाबू बोलावत हाँ। हम जाब ना, जा तू कहे हो तू। जा तोका बाबू बोलावत नहीं, बहुत बमका वहाँ, घाम लागत है उनके। बमका है? और का? चला फिर आओ जल्दी। चला भैया फिर चली। चला ठीक है, बमका ना दिक्कत हुई ना। चला, चला। का भा बाबू? ई बतावा, घरे में बैठा रहब्या, का ई गेहुआ हमहीं खाबे? देखत आ पीरा गेहूं सब सूख जाता है। ए जो मार के बैठ के मोबाइल कुछ करते यहाँ, अब तू बैठा घरे आराम से, एमे बरहा साफ कराओ पहले। बरहा एक काम करा, एका साफ कर डाला तू। भैया तू हिन कह दे, हम कैसे करबे बतावा लड़की एका के? केतना दिन से कहत हई, खुरपी लेके बिटिया घास छोल डाल, छोल डाल, मगर ई सुनबे ना करत, घसरेट गया है। एका साफ ओफ कैला नाई, कल के दिन जान दिया, जब चूल्हा बर्तन जाबू ससुरे में जब करे के परे ना, त कहे ना पाऊबू। ऐ तो नाला ही बाटे, हाँ, तो हम ऐसे साफ ससुरे में कैला। अपने साफ कैले भैया, लेकिन नाला आटे का तू साफ कर, ठीक है? का बिटिया, ई बतावा, का हमहिन सबका जो डहा को करे यार, हुआ तो कई लेबू, हम सबे पराया हो जाई का? हियाँ काहे ना करतू? नाही बाबू, जब भैया के सदिया कह देवे तो इनके मेहररुआ आए त करे ना उ। तो अब भाई पसंद तो आप तू करे हाँ भाई ने। अरे जब तक उनका मेहरारू ना होती है, तब तक उसको तो हाथ लगावे चाहे कुछ। अब घर कमो हम करी थी, पहले कहे तू सबे कई लेवा कर कमो। अब एक को तो चाहे तक बिटिया ना ले जाके दे पाऊ हमका। का करी बाबू, सोवत रहे, नींद लाग रही। एक काम कर, सुन, जाते आलू खोद, कचालू बनाओ, ठीक बा? ठीक है। हाँ, जा, और अगर ना बना रहे, तो जान ले, आज बहुत मारब तोका। नहीं बाबू, बनाए रहबे। हाँ, जा। हम चलत ही वो उधर साफ कइ ले, जिधर पानी ना आए, इधर केचा उचा, ठीक बा? इधर साफ कइ ला, उधर हम कइ लेते ही। का हो, केचवा हमहिन करी, अब तू ओका साफ करबे, सफवा में तो सभे को जाते, इहूँ में तो हथवा लगवा दे। हम कलई नहाए है भाई, फिर छिट्टा बुंदा पर जे पूरा कपड़ा खराब हुई जे। कलई नहाए का मतलब बाटे, एक साल बाद नहाबे तो तू ओके बाद साफ करबे, घाम है तरह खुला है, तू जोटा नहा जा सकते हो। सीधा जानता, कुंभ में जाए के नहाब और हम नहाब वहाब ना। तो एकर मतलब इलाहाबाद का नाला क पानी आवत है। नाला क पानी ना बाटे, एका साफ कइ देबे, ओकरे बाद फिर जाब कुंभ में नहा आउब हम। तो ठीक है, जतरा साफ करावा, ओकर बाद ओकर चला कचालू बनाए रहे, खा पी के आए हो खेत सींचे हुए। ठीक बा, हम जाते किनारे साफ हाँ, कर। साफ कइ के ओकर जल्दी से जल्दी कहा जो उठे, चल के जो उठे, और कहाँ गए सेकवा नहीं दिखाता है। वो गाँव होइए, गाँव जानता है, सट्टा उट्टा खेले गाँव होइए गाँव। उ साला तो और आवारा होइ गया है, एकदम देखा बगिया में ताशा खेलत होए स्कूल जाए। ताश खेलत होइए ना, बच्चों के साथ पड़े, एकदम खराब होइ गया हम। एकदम खराब है ना, बच्चों ऐसे निकल गया, सेको ऐसे निकल गया है। हाँ। दोनों ससुरे कोनो काम का नहीं है, खा ले, ओकर ताबा ससुरे में देही दाना ना लागत है कौ के। और का, जब ध्यान नहीं देंगे तो का हो? बरसान ताबी सदा दुखी ससुर जान ले। सही कहा था। जब बाप का तो लखत है कि चले करवाए बढ़ा, ऐ सारे बगिया में बैठ के ताश फेंटत है, सारे गोली गुल्ली खेले के ऊपर जाता है का? उनके पापा कहा थे, हमका जानता है, बैठा के साइकिल चलावा नन बच्चा के, तो नाही कहा थे ना हम बैठा, उनके पापा का खिंचवावा थे, कहा थे तू खींचा। जाए दा ससुर का, जब ओनहु के लड़के होए, ओनहु कैसे कहे? ओनहु कैसे कहबई करे? ठीक है, बढ़ा साफ करा, भाई टाइम ना लगावा। ठीक है। नहीं तो जो दिन बैठ जाए भाई, कब पानी लागे? बहुत साला चेहटा कचरा हो गया है, का बताई हम। जीव भी जाए गया ससुर। नहाए वाले समरसेबुल चलाए नहीं है, वही जो लोटी है। इतना कहाँ पावे सुविधा कि लगातार इनका सबका पानी चलत रहा। तब या कहा थी, 6-6 महीना ना नहाए। पानिये ना रहे तो का नहाएंगे? पहले आजकल जमाना हो गया है ना, समरसेबुल है, नहाए ले, नलका अगर इनार से पानी भरे खोल ना, तब इनका सबका मालूम होता है, आँख खुल जाता है। बिजली के बिल इतना आवत है, देख देख हमारा हालत खराबी है, मगर पानी चलाए रहिए, चलाए रहिए, खेते में काटे केहू नहीं। जा, बहुत सबे का सोचबे, जब तक ही कह देत ही, मरे के बाद उसे पछतावे हो जाए। चली अलुइया खोद ले आई। यही तो खोदे ही अलुइया, यही खोद ली। जेमटवा उचार ली पहिले, भैंस वैसे खियावे भी न होइ जाए, त अलुइया खोदी। अलुइये परी ना है ना परी है, बड़ी छोट छोट पड़ी है। ए दीपवया। का भैया? आए के आलू खोदत है? हाँ भैया। ई बताओ। हाँ? घर कुछ बनाए नहीं ना आए? ई कचलुए बनावे बिना आलू ये खोदे आए ही। घर एको चूर आलू ना आया है? एको चूर आलू ना, का करी, खतम होइ गई आलू ये, बाजार से तू सब ले आउबे ना भैया। अरे भैया, एस पेटर अत्तू वहाँ बड़कऊ जने सब खाइ ले हैं। ओ नहीं ना खाइ लेन, बने के देत ही, तू सबे खाता, ठीक है? अरे हम तो 3 दिन बाद आया, बताई घर इसका मखाई ले तो है। झूठ ना बोला करे दीपा, नहीं मार दे पहे अब। अच्छा, का करे आया, का बाटा, ये बताओ भैया। हम ये बरे आए, हमरे लगी आए भूख। हाँ। हम 3 दिन बाद लौटा ही, चला हमका कुछ पहले बनाया हुआ, जो। देखा, आलू खोदत ही, चलते ही कचालू बनावे तो खाया, ठीक? कचालू खाए ले पेटे खराब होइ गए। तो जिन खाया फिर और का बताई? ए दिब्बाया, हमका एक कसम नौटंकी ने बतावा, हमका चल के पनीर बनावा, एका खाए हमार पेट खराब होइ जाए। सारा दिन घूमत रहत है पनीर खाबे, तू पनीरियो ले आके दे यहाँ जौन बनौबे। लइके आए यही झिल्ली में। लइके आए हा? और का? लइके अजयवा ना, हुआँ ऐसे देखा, ऊपर मुड़ के ऐसे, ऐसे कही कि खूब पैसा कमाए धरे रहा, जब वो हम गए निकार के लग सब चला आए घरे। चोट्टा ओट्टा है का भैया? अरे चुप रहा, हमार दोस्त आओ। अरे अच्छा। चौपा सब ले ले है मासे। अच्छा, अच्छा, दोस्त तो आप बहुत सही मनई है, लेकिन पुरुष चलावत दिन भर ऐसे, ऐसे, देखा, ऐसे, ऐसे। हाँ, हाँ, पेंट उंट करत है ना, हाँ, जानता ही, जानता गए ही। ऐसे बस खड़ा रहे, हमके कस बे तोर जेबवा फूला है, गैस बहुत पैसा कमाने गए, ऐसे गप्पा का हाथ मारे लग चलता बने हम। अच्छा, अच्छा, चला ठीक है, फिर चलता ही अलुइयो खोद ली नहीं। और सुना, हाँ? पनीर जोन है, डब्बा में पैक कर दे दू, हम 3 दिन लगातार खा। खराब हो जाए तो? खराब ना होए। हमार का हो जाती है, खाया चाहे एक महीना तक के खा। ओ, सुना, जौन एकवो मिलावत नहीं। के? वो कह दिया से, अपने गौना से, ओकरे के फ्रिज है, का फ्रिज उठा के लाई अपने घर में धई ली। नहीं, फ्रिज उरिज जिन ले आवा, चला भैया, तो चला, पनीर बने खियाइन दी, चला। चला, चला। बुआ? हाँ भैया। बाबू कहाँ है बाबू? बाबू घरे ना बाटेन, बाबू गवा बरहा साफ करे, पानी लगावे का है खेते में ना। अगर घरे होइहैं तो फिर हमार नाही, घरे ना बाटेन, चला। चल जल्दी चल, दरवाजा उहे खोले, पीछे वाला उहे घुस जा। हाँ, हाँ, चला। आवा भैया। अरे, हे, हे, ले आओ। तो का बाबू? तो कहाँ घूमत रहे? बाबू, अजय के साथ तो घूमे गए रहे। तो का ससुर नाती, उ वहाँ जाता, ओकर बाप बेटवा जाता, उ तो जाके बड़ा पेंटिंग करके बड़ा मार खिलाए दे, और ससुर तोका बर्बाद कर देता है, या फेंटत फेंटत नदी किनारे, तू का करबे? बाबू जानता है, अब की जितना पैसा खेले रहे ना, हम सब पैसा पेल दी नहीं उनका। देखा, देखा पैसा लगे। घरे ले रख दी। अरे, कब बिटिया ले आए हैं? नहीं बाबू, कुछ ना लेके आए हैं। अरे बाबू, बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू। अरे बाबू, रह जा, रह जा, मारा जिन बाबू, रह जा। आ, खा जी बड़े आज के बाद। नहीं बाबू, नहीं। ओके लेके जाओ, ले जाओ। नहीं, अब नहीं। हाँ? कल पकड़, उठ बैठ। उठ जाता है बाबू। ठीक है। अब का बिटिया? हाँ बाबू। ये तो मान ला कल आज के बाद जेल पर रखे, ठीक है? हाँ, हाँ। तू अबे आलू वाले आते, का बिटिया पेट देखा था, बटुर गया हमारे। का बनाऊ? हाँ, चल तई बनावे बाबू तुरंत है। और एकरे ऊपर ध्यान दे। हाँ, ठीक है, इनके ऊपर ध्यान देबे। तो अगर बाल बच्चा के आवे, अगर कौनो इशारा के लिए जाए लगे ना, हाँ। तुरंत हमका बताओ। ठीक है, ठीक है। भाभी सुधार ले बेटा अपन को। ठीक है बाबू। हाँ, अब जिन जाया। नहीं बाबू, ज्यादा तोहार बाप गरीब है, खेते बारी में काम कर कैसे जियावत है तोका सबका। और उनका बाप तो जानते हैं, हाँ, दुई बरस मारन, पैसा धरन जब चला है। हाँ बाबू, सही कहा था। अब उनके साथ है ना जाओ। हाँ, जिन जाए तो। चल दीपुआ। ठीक है बाबू, जाई बनाई दी कचलू का। बुखार है, रोज तक नहा धो मैं। ठीक है बाबू, ठीक। चल दीपुआ, चल।